अरे भगवान हो, कितनी ठंडी लागत है। हम जानते ही भैया, तुसे हंसत है एकदम, लगा लेने ही बंदर वाली टोपी ना, हम जानते ही, हाँ, हंसत है एकदम। या इनके देखा, अरे का कहे आई? का बहिने जड़ाइला? ये देखा ता सब नान नान गदेला उठ उठ दौड़त है। अबे बंदर वाली टोपी लगाई, रजाई ओढ़े सोवत है अबे। कहा तही अबहिन बहाय के डंडा मारब तो लागे लागे तोहे ठंडी। इतनी ठंडी लागत यह है, इनका नान नान गदेला कहाँ कहत है, चल दिखाओ। अरे हम तो वैसे कहत रहे, जब तू उठ गया, पानी भर दी नहीं, जा जल्दी नहा ले, तो ठंडी उंडी दूर हो जाए। अरे बूढ़ा थोड़ी का हा बहिने, जौन दांत किटकिटावत बैठा है, बांदर वाली टोपी लगाए, जा जल्दी, और सुखो देखा, नहा धो चंदन लगा के एकदम टहरत है। हम नहा धो थोड़ी, जड़ात है इतना कि बतावत यह हमार रजाई से निकले के ना मन है, तू कहत यह जाए के नहा ले, बतावत यह। अगर तहार चाय बनी होय मलाई वाली, तो जा एक कोच्चर लेत आवा। जब घाम निकले तो निकलब हम रजाई से। अब ऐसे न होए, ठंडी में जब घाम निकले तब निकलब, नहीं तो हम घरे से बहरे न निकलब। चाप दे ठंडी तो टहरा फिर। रुका, हम सुखवा बोलावत ही, तोका जबरदस्ती नहवाए। रुका, सुखवा पुत्ती ललवा बोलावत ही। रुका। तोहरे सुखे पुक्के का करिए? तोहरे सुखे हमका नहवा दी है का? हैं? उनकरे इतनी हिम्मत? तोरी सुखा की, आवा, आवा सारे, आवा, तोका आज हम नहवाए ना बताया। हेलो सुखे, या देखा तोहरे बनवारी भैया, मलिच्छ भैया, बनवारी मलिच्छ भैया, नहात नहीं है, नान के गदेलोन खन डेरात है, कंटोपा उनटोपा लगाए बैठा है बांदर वाला। आवा जल्दी, रजाई बहरे निकालत ना है, इनका ले चला पहले नहावा तो, पुत्ती लालू के लिया ला, जरूरत पड़े तो यादव के लिया ला, सब के लिया का, इनका नहावे का है। बस हे भौजी, तोहरे घरे के लगे पहुँचे रहे। हम तो नहा धोए टिक्का उक्का लगाए निकला ही। रुका पुत्ती ललवो के लिया ली तो। काहे नहात नहीं यहाँ यारे? हैं? ठंडी अबहिने आइए का? हमें तो इतना नहीं जड़ात है कि कंटोपा, रुका आवत ही। आवत है सुखवा, अब देखा तोका कैसे नहवावत है। न दतुइन, न मंजन, न टट्टी करे गए। घड़ी के 11:30 बज चुका है, अबे तक रजाई ना छोड़े हैं। घाम न निकले तो निकलबे न करिहैं। इनका चाय लाइके दे दी, तोका कुछ न देब, जब तक नहा धोए के उबे न तब तक हम तोका कुछ न देब। जा, रसोइया में हिरबे, भाग डंडा मारब, तहार खोपड़ी फूट गई। तू हमका कुछ द्या और चाहे जिन द्या, हम रजाई न छोड़ब। मर जाब हम, हमरे लागत यह ठंडी। बात मान ला तू, एकाध रजाई और होय तो लाइके ओढ़ा जा, एकदम जड़ात ही हम, नहाब थोड़ी हम। अरे बनवारी भैया, देखा त हाल पुत्ती लाल, देखा हो पुत्ती लाल के आई, बनवारी भैया त लागत है यार, ई टोपा ओपा लगाए बैठ गया हा। कहो बनवारी भैया, काहे निकलत ना यहाँ हो? अरे सुखवा, सारे हम बोलाई तो सारे दुनिया भर के हमका कहानी बता देबे, बनवारी भैया हियाँ फंसा ही, हुआँ फंसा ही, सारे एक ना फोन करीन, दौड़ता चला आया, हैं? सारे जौने दिन तोका बहाए के जूता मारब तोहरे ही खोपड़ाई जौन ही घोड़ा इस तरह मुंह है सारे, पीछे ये, बतावा, इनके बुलाए ने, चलाए तुरंत। अरे बनवारी भैया, ऐसे कौनी बात ना है यार, हम आवत रहे, तहा जौन 50 ठी रुपया लीन रहे, वह दे आवत रहे यार। हम कहे चली बनवारी भैया दे दी, वैसे अगर चाय वाय बनी होते का तो कप चाय पी ली, पुत्ती लालो आ गए साथे। अब जा, जा चला, जा, जा, पैसवा बाद में देब, कि ना बनवारी भैया? और पुत्ती लाल तू का दे आ रहे हैं? हैं? मजा लेत है? बेरवा, मजा लेत छोड़ द्या। नहीं तो हमरे खान तुहू कंटोपा लगा लेब्या। अबे जौन मफरल बांधे है, 2.5 मीटर के, गिर गए नीचे। और सुखवा तोका सारे हीरो बनत है, तोका ठंडी ना लागत क्या है? सारे चाप दे ठंडी में, बटुर जाबे जैसे चुचका आम। सारे की तो जाए के जौन होय टोपी, मफरल, जर्किन, जौन होय साल, जौन होय रजाई, गद्दा, सारे ओढ़ बीड़ के बैठा रहो, नहीं सारे लग गए ठंडी में, फकफकाए के भगवे सारे जैसे छछूनर। अरे सुखवा, तोका केथा बिना बोलाए? उठाओ इनका, निकाल रजाई पर से, जल्दी नहवाओ, जल्दी लिया जा इनका नहवाओ। अरे बनवारी भैया यार, काहे नौटंकी करे हा यार? चल के नहाए ना लेता, दुई लोटा गरमा गरम नल का चलाइ दी। बतावत हा, रजाई में घुस रहा है, नहाए के बाद ठंडी वैसे दूर चली जाए। यार सुखे यार, तोहका हम कै बार बताई, इतनी ठंडी है, नलका चलउबे सारे ठंडा ठंडा पानी निकले, हैं? जराई जाब कि ना हम, तू सारे चाहत है कि हम मर जाई, लग जाए सारे हमें ठंडी। नहाब ना, चल वैसे दतुई कइ लेत ही, गोड़ हाथ धो लेत ही, नहाब थोड़ी हम।